हाँ। ते काम करे, जो ना है, 40 लाख में डन कर दिया। 10 लाख घाटा में हो। कमाई क्या बटे, खाइए पैसा गांजा बाए। तो 10 लाख के घटा दीन सोझ है। अरे कौन तोहार जमीनी आए? तोहार जमीनी तो ना है। तो फिर? कमाई धमाई सब खतम होइ गया। हाँ भैया, पंडा जी जय राम। भैया राम राम, भैया राम राम। और का हाल चाल है? सब एकदम आनंद है भाई, का बताई भैया। बड़ा चिंता सवार है यार तोरे। ला, तमकुया खाई लिया भैया। कौन आई? वो बम्बई हुआ है। बम्बई, ए, चढ़त बहुत करे रे भाई। हाँ, एकदम फुल टास नशा है यार। हाँ, तो कैसे कुछ परेशान इसका दिखाता हमका? परेशान ही है यही भैया, कौनो कमाही धमाही ऐसे ती चलत ना है ना। सोचत है अब चली फराडियर वाला काम करी यार, अब नंबर 1 वाले में काम में पैसा नहीं, नंबर 2 वाले में पैसा भाई। है तो, लेकिन देखा फराडियर वाले में एक तो 100 नंबर जगह जगह दौड़ती है, ये तो काम कहीं नहीं सका जाता है, गाड़ी के छोड़ नहीं सका जाता है। कौन नहीं, हाँ। 100 नंबर वाले तो रोक लीजिए, ओके टेंशन ना है, उनका 150 रुपया दे के उनका रोक लीजिए। हाँ, ये ओके तो हिरास है ना है। हाँ, पैसा फेंका, तमाशा देखा। बहुत है सब। लेकिन कहे के मतलब कि कौन बिजनेस में नया समझ ना होता है। चला, ये जमीन ऐसे देखो बिकाऊ होती है यार, चला से जमीन देखा जाए कहूँ। तोरे जमीन हुआ है कि जमीन बेचबे करबा, के जमीन बेच देबे यहाँ तू? तमाम जमीन अपने परी है, क्यों पता है कौन के क्या है? अरे तो दूसरे तू बेच देबा तू। हैं, सब अपन यहाँ, ये जो तक का देखा, पूरा सब अपन यहाँ, इधर से पूरा अपन यहाँ है। और जे पता पाई जाए तो? तब के तब देखी है, चला पहले जमीन बेची है, छोड़ा। हाँ। और का फंसावा जाए, नंबर 2 धंधा करेंगे का है? वही फंसा दीन जाए, कौन दिक्कत है, चला। चली? हाँ, चला यार, तब रुपया कमाई हो यार। चला फिर, चला। हैं, सारे जो हो तो देखा जे। चला। अनुराग आवा बाटे यार दुबई से। हाँ, अनुराग आवा भैया। और जमीन लेवासा बाटे। अरे बस उन्हीं के चला फंसा दीन जा। हाँ। हाँ, अब वो कुछ बोलबो न करिहे और दुबई से आवा है उनके। मोटी रकम ले ले आवा बाटे भाई। हाँ, गड्डी गड्डी लावा हुई है हाँ। भैया। और चला बस मार तो है एकदम। लेकिन ये तो फोनो ना लागत है उनके। फोनवा ना लागत का के चला मिल आवा जे ना। मिल ना आवा। हाँ। यही सड़किया पर की जइहैं। हाँ, हाँ, हाँ। और बताया आवा के बाकी बात हम बाद में कह लेबे। मार के छोड़ लीन जा साइकिल मोटर उनके। नहीं छोड़ ले, बस बेचबा कैसे तू? अच्छा हाँ, लेकिन पहले जमीन बेचे जाए। हाँ, हाँ, चल, पहले जमीन बेचे। चला, उनका आओ जे हम बतिया ले। हेलो, मुर्गा जाता है, मुर्गा जाता है, देखा ओका हलाल कइ दहा, आज पूरा मारा एकदम त्यागा कइ दहा, जाता है मुर्गा। हाँ, रखा। अरे भैया, और जय राम भैया। जी, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। ऐसे तोहार कोनो लुके ना मिलता, पर दुबई कमाई के आओ बाटे। अरे शेख साहब से मिल के आवत ही ना। हाँ। हाँ, दुबई में शायद पे 2 साल होइ गया रहत ना। तो हुआँ मोट मोट रकम छापे होबा। अरे ज्यादा ना, अब हुआँ उतना कमाई हुआँ बचत है, हियाँ के अपने इंडिया में बचबे ना करत। अच्छा। हाँ। सुनता ही जमीन लेवइया है तू? हाँ, जमीन लेवइया ही, कहूँ ठिकवाओ यार, जौन है शायद जमीन बहुत जरूरी है। अरे, गदारक तहाँ लिए का है। वही पेलैया के लगे जमीन यहाँ है, बहुत उपयोगी जमीन यहाँ है। कौन पेलैया? जौन अपन सथवा रहत रहा। अच्छा, अच्छा, वो तू पेलैया? 3 साल में तुम्हें दुबई गए भवत और हमरे भाई सबका भुला गया तू। ना यार, भुलाए कहाँ है, ध्याने से उतर जात है, हुआँ सब पे हुआँ इतना बहुत हेडेक रहत ना। वकील काफी जमीन यहाँ है। हाँ। हाँ, चल तुम्हें दिखाई, चला। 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 चला देखी। वही, ई पूरा वही चका आई। अच्छा, वो चका है। तो, जौन जमीन है, जगह पहले ही बताता ही। तो पहले ही बुलाओ। पहले ही। अरे आओ यार। हाँ भा। जुगड़वा आवा है। अच्छा। हाँ। और भैया? ठीक है। जमीन लेवइया का? हाँ, जमीन लेवइया ही बहुत जरूरी तो रहा। लेबा भाई, पूरा सब अपने आए, जितना रखा सब अपने आए। ई वाला, ई वाला, ई वाला, ई सब अपने आओ, चला अगो देख लिया। ई सब अपने आए भैया, तार वार सब घिरा, एकदम लील गा, उल गा, मारा सब बचत ना रहा, अब सब खतम होइ गए। यह अपन है, वह अपन है। का कमी सब है? चाहे तू घर बनवाओ, चाहे दुआर बनवाओ, चाहे चार रोड सिक्स लाइन पास कराओ यहाँ पर यार, कोनो टेंशन ना है ना। चाहे सारे कोठा खोल लिया। हाँ। हाँ, कोठा खोल लिया। नाही, कहे के मतलब कि जमीनिया है, उपयोग चाहे जस करा का। हाँ। इनका कीमतिया बताइ दिए भाई। कीमतिया भैया, एक खेते के जौन है 50 लाख रुपया है। एक खेते के 50 लाख? हाँ, 1 बीघा। अरे, बहुत सुअन उगर तब तो भैया, हमें 50 साल सऊदीए में रहे के पड़े। सुअन उगर। अरे, देखबा तो। या गोहूँ सोन उड़त है, या एकदम सोन। पगलान है, ये सोन ना, झुरान है। अरे होइगा भैया, ये सब गोहूँ तो आए सब अपना। भैया, खदिया पसिया पारे चमके लागे। हाँ, चमके ना। ई बताओ, जमीनिया जौन कहत रह तो चाही कि नाय? चाही, चाही। हाँ, तो लाई लिया इमा। तो दाम कम कर लिया ना भाई इनसे। दमवा 1 लाख रुपया बीघा यार देते। भैया देखा, जमीन बहुत महंग होइ गया, 50 लाख रुपया बीघा बेचे ही। हाँ। तो काम करे जो ना है, 40 लाख में डन कर दिया। 10 लाख घाटा में हो। कमाई क्या बटा खाइए, पैसा गांजा बाय। तो 10 लाख के घटा दीन सोझ है। अरे कौन तोहार जमीनी आए? तोहार जमीनी तो ना आए। तो फिर, हाँ, हाँ भैया। हाँ भैया। तो डन है हम तो। वकील बुला ली का? हाँ, वकील बुलाओ। अच्छा, ठीक, ठीक। डन है, चला। चलो देखी। अरे वकील साहब, नमस्कार। नमस्कार भैया। और ठीक ठाक है? सब बढ़िया है। क्या हाल चाल है? सब बढ़िया है। कैसी चल रहा है? बस ठीक है। वकील साहब, एक चीज ही बताओ, एक ठो मामला रहा। हाँ। अरे हमरे सथवा जो रहता ना है पेलैया। हाँ, हाँ, वो, हाँ, हाँ, वो जो आता था तुम्हारे साथ में। हाँ, हाँ। तो वो ऐसा है कि जमीन दूसरे के दे दे, एक ठो दुबई से कमाई के आवा बाटे, वही दे दे है। हाँ। तो वो तो बहुत फ्रॉड है। फ्रॉड तो है, लेकिन हमें तुम्हें करे का है? उन्हें फंसिहैं, पहले ही फंसिहैं। फंसे तो? उन्हें जो पहले ही बाटे, उन्हें फंसिहैं। अच्छा। और छोड़ के, लेकिन भाई, जैसे ओके नाव करे पड़े, उतना जुगाड़ लगा दे अपन। हाँ, हाँ, हो जाएगा खर्च। हो जाए ना? खर्चा, माल पानी लगेगा। खर्चा तो आधा तुम्हें दवाई दे भाई। भाई कमाई है। अरे उन्हों खाए, उन्हों खाए, हमहूँ खाई। फंसे तो ना देबे, फंसे तो रुपया तो मार गांजी नहीं आए। अरे हम देख लेंगे, बड़े साहब से बात कर लेंगे। ठीक है, फिर बुलाई के लेके आओ फिर, हैं? हाँ, हाँ, तुरंत। ठीक, ठीक। चलिए, वकील से बात कर ले, आओ, चला। वकील बात कर ले, हाँ? हाँ, हाँ, चला। चला, बस आज लिखा पढ़ी हो जाए, लगता है यार। हाँ, हाँ, चला। वकील साहब। हाँ भैया। अरे, किनके नीचे भैया, उतर जाओ। नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। वकील साहब, तो ये खेतवा बेचत है अपन, आए, इन्हें भैया का। हाँ, ठीक है, बढ़िया जमीन है ये, यहाँ से लेके चौहद्दी सब इन्हीं की है ये। अब कोनो शंका तो ना ना वकील बाटे, कोनो शंका तो ना ना? हाँ, हाँ, ठीक है। तो लाओ, लिखा पढ़ी कराओ, पैसा सब 10 दिन में खारिज दाखिल सब कंप्लीट हो जाएगा। पैसा कौड़ी निकालो। पैसो निकाली हो। तो बिना पैसा का फ्री मिल जाए तुम्हें। ले। पूरी है ना? 40 लाख ही है। 40 लाख ही है? हाँ। ले थामा। तो साहब कुछ लिख के दे दिए इन्हों। आपन नाम बताओ। नाम बताओ। हमार? मुर्गा दीन। मुर्गा दीन। मुर्गा दीन। गांव लफोदरपुर। गांव लफोदरपुर। हाँ। पोस्ट? उतात पुरवा। उतात पुरवा। हाँ। जिला? जिला। वह कमरौली वाला है। कमरौली, अरे, अरे, वो वाला गाँव ना? हाँ, हाँ, वो वाला। ठीक है। हाँ, बस। ठीक है। ठीक है, तो साइन मारा पहले, ओके। साइन मारो साइन भैया। मरवा साइन करा। भैया, ठीक है ना? साइन कर दिया। ठीक है? गवाही हो जाए। तो मारा एकदम मैं सापर चिट्टे कही दहा यार। चली फिर हम सही। चला भाई, अब का करे, का बिहान से कब्जा कराई फिर। देखा, तू जाना अपन कब्जा अब्जा करावा। चलता ही। वो तो निकल गया, वो तो निकल गया, भाग। ये सारे दे देहे, हमें लागत है खेत जो ना है गेहूं वाला कहे रहेन और दे देहे सारे खरखदम्बर वाला। अब चलिए एका साफ कराई, बड़ा इतना हम होशियार होइगा है। वही रखाई। एका हमें बताओ, दुबई से आए के हियाँ ये सब करे के पड़ता है, बताओ वाले। का हो? हाँ। ई का करता? एका साफ करते, खेतवा खरीद लेन ना। साफ करता? खेतवा खरीदे ने का? किससे खरीदे? किससे खरीदे? पेलैया से। कौन पेलैया? अरे वो भगदौड़वा से तू यहाँ, ये हमार खेत हटे। तोहार खेत है? तो? अब वो तो कहत रहा यार, सब पैसा वैसा सब 40 लाख में एका खरीदेन। तो चूतिया बन गया। चूतिया बन गया। चूतिया हमारा पैदा हम कटाई, हम लेके गयन। लागत है यार, हमें चूतिया बनाइस का? का चूतिया बनाइस? तू दूसरे अब चूतिया तू बना हा। चूतिया हम तो खारिज दाखिल सब बैनामा कै ले ही। कहाँ का की करीस है? पेलैया करीस ही। अरे यार, वकील कोनो आवा रहे? हाँ, वकील रहा है। अरे, वकीलो वैसे रहे वही हैं। हाँ, फर्जी वकील रहे वही हैं। हुआ है। और दूसरे खेते पे कब्जा न करा। हम ना जाने तो बगल हुआ, हम तो एक बात बताई, यहाँ तो है तो धुनो धुन तुम्हें लगाई। भगा यहाँ से। भगा यहाँ से। मारा ना, नहीं तो अब हम 40 लाख अबहीं खर्च करे थे खेते में, अब हम तोहें जो ना 2 लाख से खर्च करे, तोहें भेजवा देब हम, हट। कुछ ना कर सकत, ये चला जा चुपके बस। हाँ। अरे इनका हम आज हम भेज देब, हाँ, चला। हाँ। यहाँ तो है कि अरे। वही मर जाए, जाए दिया। आज के बाद आया ना इधर। कहते हमें मारे है ना? हाँ, हाँ, जा। हमारा ना तो हम जल्दी हम कब्जा कर हमें बहुत मरबो भय सारे, पता ना है कि धोखेबाजी में तो ना फंसाए देहे हैं। चलिए, एका सारे पेलैया के देखी, काजनी कौन खेतवा हमें लिखाए बा, कहूँ हो सके तो गलत करे हुए हमें भी के चला गा होई दूसरे खेते में। ओ, पेलैया के देखे, हाँ? पेलैया इधर ही ना आया हो रहा है। पेलैया एरिया ना आया हो रहा है? चली देखी यार, धोखेबाज मनई है सारे, पता ना काजनी का हमें खेत देवा दे बा। चला देखी तो। हाँ, पैसा तो आज पाई गा होगा बाप रे भाई। हाँ, चला, आज यार कुछ बनवा दिया, और लेकिन सुना, इंग्लिश में खंभा मंगवाओ, अच्छा महंगा वाला यार। रॉयल वाला लाओ, हाँ, रॉयल वाला। खूब मस्ती मचाई जाए। हाँ, रॉयल वाला लाओ, एक के लेकिन ऐसे शिकार लागा करे, लेकिन अपने एरिया में अब करे के लायक ना है ना, अपने एरिया में कई दिन का है, अब दूसरा एरिया पकड़ा जाए, ठीक है? का हो? का भैया? का भैया? तोहे सब खेतवा कौन बताए रहा? खेतवा यार बतावा ना। भैया हम ना जानते हैं। तोहेन सबही बेचे हो, कहता ना जानते हैं। भैया हम बता दें, हमें का मालूम के के खेते बेचे हैं। ये सब भैया जो है, चला देखाओ हमें खेतवा कौन वाला बेचे है, चला देखाओ। चला भाई। भैया देखावा। हमार गलती ना है ना। तोहार गलती ना है, वाह, हमार गलती ना है ना। अरे भाई, अरे भाई।